धत तेरी छिनियारी कहीं। ए भगवान चाव के बरस दे, कुल सारा मड़हा ओड़हा में पानी आइ के एकदम कुल बान्हे रहे, मेड़ बही साला हमार। मेड़िए कुल चुआ उतरा है, सरवा बिने समय के पानी बरसत बा। रिज्ञानी में है। अरे यहाँ गोड़ ओड़ फाट गइल ना, पुलिस के लगे तोका हम चलत हई केस करबै ने, डंडवा में तेलवा लगाए, जब गड़िया पेलही पाट पाट ना, तब चलाबा तोहार होश ठिकाने आए। सब कर खुनवा एकही रे हउवे धरमवा। मेड़ ओड़ नाहीं बान्हत, पानी अपने में चली आवत है। का कहे, फरुआ से सही कइले, भांग उंग खाई का या का? अरे सारे, कब्बे से उल्टा हम चलावत है क्या? चलावत चलावत सारे, हम सोचत है कि मटिया सा ना उठत बा। हाँ, भांग उंग खा ले यार। अच्छा, ये चलाई जात है ना? हाँ, ये चलाई जात है। बहन को उठात बा। मंगरू सार बान्हत नाई। तबे सार बान्हत ना, तबे हमार गोभी सोभी देखत आ, पूरा बह चला गा नारे में। आज खेतो ऊंच बना तबे। हाँ, आज आवई हो, बताई तुमका। हम रोज बान्ही थी वो ससुर। हाँ, सारे खूब खोद देब, ताकि बह जाए और तब बनवाओ सारे से मंगरुए से। धत तेरी छिनियारी कहीं। ए भगवान चाव के बरस दे, कुल सारा मड़हा ओड़हा में पानी आइ के एकदम कुल बान्हे रहे, मेड़ बही साला हमार। मेड़िए कुल चुआ उतरा है, सरवा बिने समय के पानी बरसत बा। रिज्ञानी में है। और जाई देखी सार हमार अलुई अलुई नाय बही बे, नाय पता लाग अलुई बहत होई। जा देखी आई रच के। यही देखी तो आलू सालू ना देहन, कुल केहचे होई गे, कुल पानी के मारे एकदम नरक होई गे सरवा। का बताई हम। अरे, छिनारी के, अरे ना चंगुओ मंगुओ सारे हमार मेड़वा काटत हन का? सारन के रुका भाई, हम चापी थे नहन के। ए चंगू, ए चंगू, ए, ए, अरे, सुन, अरे, सुन। कौन है का? एक चाप काट देता मेड़वा ससुर। तोहार आई? ए सारे हमरे खेतवा में से कुल पानी तो आवत रहा है री। कभऊ बनता बनता ना, पूरा हमार देखता गोभी सोभी बह के बाटे खेत। बान्हा था कभऊ आइ के? ससुर, हमार गलती बा, भगवान जब छिनारी के बरसत ही है, तो हम करी का? तब हम यही काट काट बान्हत ही। चाप देब सारे, मर जाबा, मेड़ सेड़ न बन्हे उन्हें न। कैसे ना बन्हे, हम बान्हब। कैसे बन्हे? गौन बना हा? ससुर नहीं, अब हम मारी ओर देबे, पहले बात एक चाप दे फरुआ लाए, वहाँ चल जाइबे दुनिया से तू। ये बकवास करे आई है। ने सारे इनकी देखा, दुई में जने, हाँ, मैं चाप देब का दे, गुस्सा जी लगवा। गुस्सा ना लगवावा हमरे। ई फरुआ देखा था, एक दाई मारे भगवान के लगे पहुंचे तू सब। फरुआ साले हम औजार ना ले, यही तो इन्हें गुंडाई दिखावत है। और का? साले। गुंडाई दिखावत है। अबे का बे, का करते? पहले सुन। मेड़ सुना। अब न कटे, न बांधे। बांधे। कुल न बने। बने। न बने यार। बने। बने, कैसे देखी बने? के रोकत है। बन जात है। अब है कहा थे जिन रिस लगवावा अब। का करबा बन? भाई दोनों जने के देव टंगिए तोरी हम। दम्बा? अबे दम को बात करता आदमी है। हाँ, हाँ। अब बात की बात करबे कुछ। जिन कहा था ये, मैं तेल लगा के वह अब पीछे है ऐसे बाही ना मोरबा। एक तमाचा मारे के बाद नीचे गिर के नचबा। बता देता ही तो का। सोचत है दुई मिला है तो उन्होंने कानो जीत लिया। और का? मेड़ बने ना। जीत के दिखावा। हम कई दिन मेड़ ना बने। बने, बान्हा। का बनबा तू? रहा देता है। अरे फरुआ दे, फरुआ दे। फरुआ काहे के? फरुआ दे। फरुआ नहीं। ए फरुआ चाप दे, मर जाबा बहन। हमरे गोड़ बा, हम चापब सीधा। उल्टी जाबा। पहले सुनो। हाँ। मेड़ ना बने। फरुआ छोड़ा, हम बने। ना बने। बने। ना बने यार। बने, कैसे ना कैसे बने? बने? ना बने। बने। छोड़ा। पानी जाए ऐसे खेत में कि जाए? नाही, कैसे जाए? जा भगवान बाप करा जाए का, जौन जाए की। अब ससुर हमार खेत ऊंच बा, हाँ। तोहार नीच बा, ओमे हमार कौन गलती तू है? खाल करवावा, हमरे बराबर करवावा खेत। अरे राजू, हमार ऊंच बा, तेकर मतलब हम काहे खाल कराए? तू पटवा दे माटी, अपन ऊंच तब हम कराए दे। बान्हा तई काट के। नहीं, हमार कुल बही ये जात न बा। बने। नाही बने। बने। अब आए धई कहा ते मार दे भाई बहन। धीरे से लगवावत जा भाई। ई सारे जवन बाटे भाई, एक चापा पे हैं। के जान लिए। रुका, हम बान्हे चलते हैं। का बन्हबा तू? काहे ना बान्हब? बन्हबे तई? काहे? धीरे से लगवाओ, का अरे भाई? पकड़। हाँ, आवा। चाप दे, मार देब ना, मर जाबा। मैं धई के वह ना बोलबा तू। मैं सरहन मनहीन का है। ना ही ना माना। भड़ाक से 3 टाका लागे। बे ससुर जवन बाटा चिमिरखी असन, चाप दे बोल्टी जाबा। अरे बहुत पावर बा, चिमिरखी असन ना होई। वो देख साला, जिन रिस लगवावा। मूड न खराब करना, चापब अभी तू सब उल्टी ना जाबा। चापब बा। दो जने देखिए। दम देगा जरा, दम। जिन रिस लगवावा अब। अब हमरे गुस्से बाढ़त बा का जान ले जाया। उन्हन के ऐंठबो सारे छोड़ाई देबे। का भा? अरे राम। अरे हमरे भाई चाप देस, ले लागत ज्यादा सारे लग। दो मिले हैं, भाग ले, नहीं मारे लगे, लग होए सारे इनके। चल, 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 दवाई पहले पट्टी बनवाए तोर, हाँ, तब उनका चापा मर गई हैं, जोन मार के भगाए हैं। कुनो कुन निकल गया था, एक साथ खवा निकल गई, जल्दी चल, चल, चला। चल, पट्टी कराई, तब आई, उनका बताई थी। बैठ, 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 उनका आज चौकिन पे भेजब। चल, बैठ रह। चला, चला, हल्दी से पट्टी करवाई, तब बताई। बस। अरे सरवा नाहकई गए हम, जनतई नाई रहे हैं, नाई गवई न होई तो का मार दी रही। हाथ गोड़ थमा सरवा कापत भरी राम हो। पहले बात हम डरात है, फोन थाना न करे, नाई चापो जा भरी राम हो। नगा होई तब सरवा हरी राम हो। ए तो गोड़वा हथवा नाई मानत बाटे सरवा, मारपीट कभऊ नाई करत रहे, आज सारे कई दिन का बताही। पर ये बहत रहा बहाई दे होई, अजी वही ससुर भगवान को बात करा, हरे राम हो। चला पहले मघेरुआ घरे 5000 रुपये लाग बा, पट्टी करवाई दवाई, ओका बताई सारी के तो। चल। चला पहले मंगरू के लगे, चला मंगरू के लगे दिखाई सारे के। अरे राम। एका मारे यहाँ गोड़ फाड़ गिमना पुलिस के लगे, तोका हम चलत हई केस करबई ने, डंडवा में तेलवा लगाए, जब गड़िए पेलही पाट पाट ना, तब चलाबा तोहार होश ठिकाने आए, मारे आए के गोड़ फाड़ गिमना। जाके पुलिस थाना में हम। दोनों भैयन के मेड़ जिन बान, जिन बान, हम साथ से झगड़ा करबई आए करी, तुन्हन झगड़ा नहीं, अब जाते पुलिस थाना में 5000 रुपये लाग दवाई करवाई। ना, 10,000 दे तब करिए। ये राम हो, हम ही मारा झगड़ा उगड़ा कभू नाई करत रहे हैं। चला तो चला पुलिस थाना में चली, तब इनकर होश ठिकाने आए, जौन मारे हैं ना। चला। का होए, जौने बात की डर रही, वही बात भई। अब ये सब जइहें, चाप के चौकी में लिखाई देइहें, हमका एनहू से ऊपर जाए पड़े। अब हम जाब थाना पे, हमहू लिखाई देई, ना चापा जाबे, अब तो मार के नुमका ही है, कुछ न कुछ केस ओस होबे करे। जाई हमहू भैये।